अरे हे, चल अच्छा, तोर गोड़वा धइले। खुश रहा अम्मा। का रे, हम तोर माई हई कि हमें खुश रहा कहत हई, आय? अच्छा चल, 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 उतर, उतर, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। उतर, नाहीं ते मरबी, सत्यानाश कर देई, पूरा नकिया कटाई धइ देबी। चल, चल, जल्दी चल, जल्दी चल। चला। चल, चल, चल। अच्छा अम्मा हो, जवन कहबू आज उहे बना खियाई, चला। का बना खियाई? जवन कहा, ज्यादा पेंशन निकाला ना, पैसे मुर्गा ले आओ, मुर्गा भात बनाई। हाँ। ए दे पारी भगवान से जैसे बोए रहे, भगवान वैसे अथाह के सरसों देहे हैं। अब बनाई होली में करंजी, करंजी गुजिया बनाई। अब बूढ़ा खियाई एकदम गजगज कइ दे, ताकि बिना मांगे पेंशनिया वाला पैसा कुल हमें दे दे, गप से बैंकिंग भर ले। मजा आ जाए। खियाई, खियाई दे भांग के गोली, भांग के गोली खियाई दे, सही है, हा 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 करिए, वहीं कुल लूट ले उनका जितना पेंशन पैसा रही। वैसे क्या पारी बुढ़िया पेंशनिया पैसा आए, लेकिन बताए सुनाए, अब होलिया आवे वाला बाटे, लेकिन एकरे होलिया के पहिले वाला पैसवा जौन आए बे, 1 तारीख तो बीत गए, आज एमे 12-13 तारीख होइ गए, आए होई बूढ़ा, लेकिन बताई ना है। चलत है पूछब बूढ़ा से पेंशनिया वाला पैसवा का है, कत्तो गंवाए तो ना दिए, पूछब त हमार फर्ज बा ना, पूछब त इधर उधर कहीं नहीं है पैसा, हम तो बर्बाद होइ जाबे ऐसे। चलत है बूढ़ा से पूछब का भा पेंशनिया वाला पैसवा उनसे। अरे राम हो राम, बनवई के हई है ना, गदहा के नानी बनवई के होई तब ना समझ आई। काउ छानत हईन, खतम होइ जाई ना त कहिए, अइहे लक लक लक, "हे अम्मा, हे अम्मा।" इतना मधु बोली बोली है, इतना मधु बोली बोली है, गदहा के नानी जैसे अम्मा सरे चढ़ के बोली, "हे अम्मा, गैसवा खतम होई।" अब देखा, काली खतम होई, अब काली से हमरे पीछे पीछे चिपकी है, "हे अम्मा भराए दे, हे अम्मा भराए दे।" बतावा ला, भरावे के भराए देते। यहाँ तो देखा कहाँ, का जनी कहाँ गवा, कहाँ गई रे हे दुल्हनिया? अरे अउती तनकी निचवा उतार दे, एक तो हाथ गोड़ काम ना करे, दूसरे ई अबे रे, अरे उतर रे। अरे मोरी माई, अरे राम हो राम, लैले हेस का गोड़वा हमारे बप्पा। अरे राम, बतावा ला, आवा गदहा के नानी। इतना सड़ियो, सड़ियो बान है। अरे, अरे मोरी माई रे माई। अरे राम रे, का जनी कहाँ दहिजरा पूत, लौड़ा पूत गए। टहनवा आज नन्हना लियाए के गएन का? लागत वन्हना लियाए के गएन। आ का जनी कहाँ अपना नानी उखर परत हईन। गदहा के नानो का जनी कहाँ हईन, कम से कम आउते तो फोन तो लगावा, का जनी कहाँ। आ जाए दा, जल जाए। हमहू, हमहू का करई बा? अपन बना बनान देइहैं, बना बनान देइहैं खाइब। अब आ जाए रे, भराई का करत हो अम्मा? ला तोहर हाथ दबाई दी। अरे ये देख, अबहिन के कहाँ रही तय? त इतनी घुमक्कड़ होइ जात है। है धरिए ना, वही धरिए। अरे, ला इतना तनी तोहर मुड़ो उड़ो तेलो लगाई दी। अरे, रहत, रहत। अरे, बुढ़ाई ना पोक फुलाए हो अम्मा। अरे, तू का जानत ला, अच्छा, गोड़वा दबाई दी, पिराए लाग होई ना, पहिले दिन भर हमार काम। सुनबी, तै कहाँ ग रही, तै उहै फलनवा बहू के लइके दिन रात उड़ी है, ई बताओ। अरे अम्मा, कुल छोड़, तू लाओ, तहर गोड़ दबाई देई। अरे, गोड़ वोड़ जिन दबा, देखा था, हम लइके आवत रहे, यही लइके ही गिर गए। देख, हमार ठेहुनिया फूट गए, देख, फूट गए। चला, अच्छा। हाँ, देख, देखा था, फूट गए। चला, अबे हरदी पियाज बांट दे। हाँ, ठीक बा। दबाई देत है ने, पिराए लागत है, दिन भर काम करत हूँ। ए, इतना समझदार रहतू त काहे के जीव जरतै? हाँ, जीव हे अम्मा, का? उ कहत है? हाँ। ए रे पारी, आज 12-13 तारीख होई गे, तोहर पिलसिनिया ना आयस का? अच्छा, तबै तो, तबै ते आइन है। ए अम्मा, गोड़ दबाई दे। का करबी, पिलसिनिया के बारे में पूछत है, का करे? अरे, 13 तारीख आई गे, कहिए मिले तो पूछब, हमार फर्ज है अम्मा। पेंशनिया, आ हम्मे का मालूम कब निकली, तै पढ़ी लिखी है, जाके पोस्ट ऑफिसिया में जाके पता कइ लेती काहे ने? पता कइ लेती काहे ने? अब गप से निकाल ले, हम जाए पोस्ट ऑफिस जाए चूतिया बनाई। हाँ। आज अगर तोहर बेटा उ कमात धमात रहा होता ने, तो तोहरे पेंशनिया के इतना लालच ना आए धरे रहा, जानो ना। हमरे राम हे, कहा था, इतना मान, इतना रुपया कमाए, कमाए, कुल तो लाइक भरत बा तोहरही में। तोहई के देत बा, आ कहत अम्मा कमातई ना है, हमार बेटवा कैसन रहा, कैसन होई गे, कमात कमात तोहरे चक्कर में आऊ है बकवास कमात करे। कमात। उ का कमात हन, का मलिकाना दे देहन खाली, चाहे कमाई के दे, चाहे जिन, खाली मलिकाना देखा। हाँ, तो ऐसे खियाऊ देब सब जने के हम बताई देत हई। हे देखा, हमार बेटवा ना कमात, हमरे लगे रुपया पैसा ना, हम ना कमाइत, हमार बेटवा ना कमात, जातिन तहीं कमाइ के लेके आओ। जातिन त, जैसे हमें कहा तो इहे संस्कार बेटऊ दे हो तू, तो का करे का तहन पेंशनिया गोरी। का जानुक ना, जानुक ना करे है रे, मूड खराब करत है। का जानू में बड़ा तार मुड़वे बाटे, जानू ना बुढ़ाई दे, मूड खराब होत बा। हमार ना खाली मलिकाना दे दे सब जने। का बताई, इतना कबोधन हम तोर ना सुनब जानी, जो। अच्छा ही ऐसे। हाँ, जाब न, तब बतावा हमें पहले पिलसिनिया तोहार भाई का। निकरवाई ई तो बतावा। अरे निकरवाइब ना, हमें इतना लालच ना धरे बा अम्मा पिलसिनिया के, लेकिन हमहू के तो पता लागे के चाही, हमार फर्ज हो पूछब ना, हमहू के तो पता लागे के चाही, आखिर भा का केहू के लंगड़ लुटाई दू का? नाही, अदकी के पेंशन ना केहू के हम ना देबै, अदकी के पेंशन अपने बिटिया के देबै। हाँ, हाँ, तबे तो मैं कहूँ पेंशनिया भाई का अपने बिटिया के तो दई, उही कुल ढोई ढोई देते हऊ, हमें पता बा। अरे तो दई देहे त का होइ गे, पूरा संपत्ति लेहे हऊ, ओके पेंशनिया के रुपया वही दई देहे त का होइ गे? और तू हमरे पेंशन के हिसाब जिन के लेवा करत बताई, तू वही अपने भतारे के पैसा के हिसाब लेवल करा, और हमरे पेंशन के हिसाब मत लेवल करा, हम का करत हई, का ना करत हई। इहो जाने रहू, अपने बिटिया दामाद के बोलाई लहू करे बिदा, बताई देत हई, हम ना करब उरब। का कहू है? हाँ। इही बदे देख ला, ए भाई, देख ले जाए इनके, इनकर तनी देख ला, देख ला पंच। इन्हें इही बदे बियाह के लइके आ हई, बतावा ला। पंचौ इहो देख लेइहे ने, जवन पेंशन ओलसिन आवत बा, जब अपने नातिन पोतन के देबू, अपने बिटिया दमादे के देबू, त करे बिदा अपने नातिन पोतन के, अपने बिटिया दमादे के बोलाई लूहू। बात बात कही तो साफ सुथरा एकदम। ई जान लू, सोच समझ लू, नहीं तो पेंशन सीधे निकाल के लावत दा, मलिकाना देखत है, मलिकाना चलाई, नहीं सेवा पानी एकदम बंद। बताई। ऐसे बात बा? हाँ। तो तोहू हमहू कहि देत हई, हमहू पेंशन के पैसा त ना देब, ना देब, ना देब। त अम्मा हो, इहो जान जा, जब सीधे अंगुरी से घिउ ना निकलत त टेढ़ करे के पड़त। अरे त हम औरो टेढ़ कइ देबै। अबहिन पूरा संपत हमार बा, उहे कहा बा, वही बिटिया दमाद के टीप देब, समझ में आई जाई। हमसे मुँह मत लाग, हमें जाए दे, हम जात हई। जानी, हमें जाए दे। हम जात हई, हमरे मुँह मत लाग। हो देखला, अब्बे बतावाला, अब्बे है सिलेंडर के पैसवा दे। हाँ दे, हाँ, आवत बाटे ननका लइके जाई भरावे। दे जो लइके आ। हाँ, तो सिलेंडरवा ननका लइके आई, त ननका भराई के ना लइके आई? हमें ननका देत बा कमाई का, हमें देबै। आए हो, ननका कमाई के आवत है, तो देत है, आपन हिसाब लेत है, तू आपन पेंशन मेलसिन निकरबू और गेहूं चावल बेचबू मान के बिटिया के लइ जाबू देबू। हम का इहे नौकरानी है का आया है जौन खटत है? त हाला ला, भराइबो ना करब, जा, ई देखा, जा। हाँ, तो दिन भर आवा, आज तो खियाऊ देब, जौन दिन भर हम चार दाँत चाह, चाहत हर फूक फूक सुड़का मारत हूँ ना, तो सड़क से मार दे, तोहई चली जाबू, यह जान लू। ढेर के हमहू का बहुत ना निकलत, खाली बनाई दे दे दिन भर में, हे नाश्ता बनाई दे, चाय बनाई दे, पकौड़ी छान के दे, आग भौरा दे दे, खियाई दे, खाई लू, जानू ना आए, आए हो बड़ी। चल रे, चलता ना, तनी के हो तो धक्का मार देत ना, तो मजा आ गया। चलत हई है आज, चला, हे कहीं हमार रोजी रोटी हऊ, माता रानी, आज एकदम धकधकाए कुल सवारी भेजू, दुई चार बोरा ले जाई, इन्हें में गिराई इनके घरे, उनके घरे, ले चलत हई सारे मल्हनी, गभियन, एकदम धकधकाए जौनपुर चलाई और कमाई लेके आई। बड़ा सबके घमंड बा अपने कमाई ना, हम आज कमाई के लाई। चल, चल, चल धन्नो। हाँ, अब चल आगे चल। अरे, ई तो चलता हूँ ना बा। जेकर ले जाब सवारी ने, वही धक्का मरवाई। कह दे, "धक्का मारा, हम नया ड्राइवर है।" अब भैया, इतने, ऐसे ज्यादा हो जाए, एकदम मार के एकदम सुतब बिंदास। अब बूढ़ा से कह दे, "चल बर्तन मार और चूल्हा ली।" और उनसे नदी गाड़ू से खाना बनाए, कह दे, "हला लिपस्टिक लगाई ले, हमार चूड़ी पहन ले।" ला पहन के घरे में बैठे, तो उनसे घरे खर्ची ना चलत बना, अब हम चलाई। चल, चल धन्नो, चल। करे हे दुल्हनिया, ई का करत हई रे? अब ये हमें करे के बा। काव करे के बा तोके? हाँ, काव करे के बा? तू आपन पेंशन के पैसा दिन दे, और तहार टवा जितना कमात है, कुल पी खाए के मस्त रहे। हाँ, और हम यहाँ मलकाना लेके एकदम चूतिया बनी है। ऐसे चला कुल छोड़ा आवा, बैठा, बड़ा मजा आवत बा। चला तोहू के, लेकिन पैसा ले, बोहनी कराई दू पहिले, अब लेके जात हई हम। अरे यो चल धन्नो। अरे सुन पहिले, एकदम ला शरम धोई के पी गई का रे? एकदम ला दुनिया जवार कहा कही, अब्बे रोडवा पे निकरबी त दुनिया देखी त का कही, कही उहे फलाने के पतोहिया हो, देखा रिक्शा चला। और तोहे कौनो काम ना मिला बच्चा, इहे रिक्शा हाँ, तो का करी? चली हम का कही थे, इनके उनके एंटियाई का, तहर इहे मतलब बा हम चली खोल दई अथुआ का? अरे नाही, एंटियाइबी का, कौनो बढ़िया काम करी, ठेला चलावत। अच्छा चल, अब उतर जो, उतर जो, बतावा। हटा नाही, हम जाब, सबका ताव बढ़ के बा। तनी मनी नकिया हमार, हमरे बेटउआ पूछब, उहो कटवाई देबी का? हाँ, तो कौन तहार नकिया बचा बा? पेंशन मांगत है, तो बिटिया दमाद याद आवत हैं। और का कही थे, बेटवा तहार कमात है, तो उन्हें महुआ दिलजानी याद आवत ही। त हम का इहाँ चूतिया है, हम कमाए खाए ना सकी? जतका चट्ठे भगवान हाथ गोड़ देहन, लंबा लंबा, बड़ा बड़ा, मोट मोट जानू। अबहिन त चाहे पता न कई जने बैठे के खियाई हम। का रे, कौन तोरे रिक्शवा कौनो न बैठे, कौनो लइके तोके फुर्र होइ जाए, तब मैं का करूँ, मोर बेटउआ का करी? और एक बात बताई देत है, अब ठेला रोडे पे न जाए के चाही। और सुन, तय मान लेत है, तय उहै पेलसिनिये खातिन हप मुँह फुलाए है, पेलसिनिये बदे न। बताओ, चल अच्छा ठीक बा। और अदकी का बोलते पेलसिनिया आई, एक ही देई कि रहा दी, वादा करी कि न करी? चला नाही ती हमार नकिये कटाई देई, नक देब। लालच तो देवा, धराई कम से कम। सुन अच्छा, का बोल जात है कि चला अच्छी पेलसिनिया तही ले लिही। आ नाही रहे दे, तू खाली कहत हऊ, हमें जाए भाई, देखा, बोहनी बोहना के समय बाटे, तू बर्बाद जिन करा, दिन नष्ट जिन करा, जानू ना, बिल्ली है काट दिहेस रास्ता, ले जाए दे हमें, हटा। हे देख सुन, अब त अगर हमार पारा गरम होई ना, त अब्बे तोके यहीं घसीट के लगबे मारे, जवन होई बेटउआ देख ले। घसीट उसीट के ना, हाँ। हमहू मारे लब। अम्मा हो। का? तहर बतिया, मतलब, 100% गलत। बताई दी काहे के? हाँ। दुनिया के जिन देखा करा, आपन देख के चला करा। तू खात हऊ कि ओइसे सोवत हऊ, कुआस करत हऊ, ई त दुनिया न देखे आई। अब फलनवा पतोहिया कैसे खात बा, काव करत बा, केकर मजूरी करत बा, केकरे घरे आवत बा, काव पहिनत बा, काव ओढ़त बा, कैसे बोलत बा, कैसे बतिया, ई त दुनिया के देखात है। एकर मतलब तू नकिया कटाई दे। एकर मतलब तू ई काम करके नकिया कटाई दे। तहार विचार ई है न बा? हाँ, तो सीधे सीधे बतावा, पेंशन देबू कि ना देबू? अच्छा, चल, चल भाई, अब उतर जे, तुरंत उतर जे। अब हमें दोबारा कहे के न पड़े, तुरंत उतर, उतर। हम ना जाब। अरे हे, चल अच्छा, तोर गोड़वा धइले। खुश रहा अम्मा। करे हम तोर माई है कि हमें खुश रहा कहत है, आय? अच्छा चल, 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 उतर, उतर। छोड़ा, छोड़ा, छोड़ा। उतर, नहीं ते मरबी, सत्यानाश कर दे, पूरा नकिया कटाई धइ देबी। चल, चल, जल्दी चल, जल्दी चल। चला। चल, चल, चल। अच्छा अम्मा हो, जवन कहबू आज उहे बना खियाई, चला। का बना खियाई? जवन कहा, ज्यादा पेंशन निकाला ना, कैसे मुर्गा ले आओ, मुर्गा भात बनाई। हाँ।